खाहिन वाला परा है। हमार एतना मूड़ पिरात है, फाटा जात है मुड़वा हमार। दबाई दे तनी तेल लगाई के, बहुत पिरात है। अच्छा, तो बुढ़ंचो मूड़ दबावे खातिर गोहरावत ही। कुल के बाजी तो कहत ही हमार छोटकी पतोहिया सब करत ही, हमार छोटकी पतोहिया नीक ही। तो छोटकी पतोहिया नहीं गोहराए पाई है अपने मुड़वा दबावे खातिर, काम करे खातिर बड़की पतोहिया खेलनी, हम ना दबाए बाबा, जाओ। दबाई दे दुलहिन, बहुत मुड़वा पिरात है। ए सासू अम्मा, हमें बहुत काम है, टाइम ना है, अपने छोटकी पतोहिया गोहरा ला, दबाई दिए। अरे दुलहिन, मुड़वा फाटा जात है, बहुत पिरात है, तनी दबाई देती तो ठीक रहत। अम्मा, हमें समय ना है, समय हो तो दबाई दी जरूर से, नहीं आज समय ना है और बहुत काम पड़ा है, लड़कन का नहवाए धोए, कपड़ा लत्ता छाटे धोए पड़ा है, तो काम करे, आपन छोटकी पतोहिया गोहरा ले सेवा करे तहार। इनके बुढ़ंचो का हम जबे मूड़ सारे। कौनो चीज होई तो छोटकी पतोहिया के लिए, छोटकी पतोहिया धरे उठान छोटकी पतोहिया के लिए है। कमा करे बाजी बड़की पतोहिया खेले नहीं। कुछ ना दबा दे, जा हमारा बूढ़ा, बड़ा अपन छोटकी पतोहिया कहीं। कौनो चीज चाट समोसा जइहे बाजार लेके छोटकी पतोहिया के लिए है। कहे ले पतोहिया खाए ले, ले पतोहिया खाए ले। हमें तो आँखी में देखाई है। और कमाल बाई सबसे पहले हम ही का बोलाई है। अरे दादा रे, कोई नाहीं सुनत है, बतावा हाल। बड़की पतोह आई, देख के चली गई, कहत ही काम परा है। ला छोटकी पतोहिया गोहराई के आने, वह सार दिए। ए छोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया, आ तनी मुड़वा सार दे, बहुत मुड़वा पिरात है, फाटा जात है मुड़वा हमार। ए छोटकी पतोहिया, आ जल्दी सार दे। हाँ सासू अम्मा, का करे गोहराई? कुछ दियत हियो? का देत हियो? लाओ दे दो, ले जे धई दी। अरे दुलहिन, सबका लेहिन वाला परा है, मूड़ एतना पिरात है, फाटा जात है, अखिया अखिया निकरा आवत है हमार। तनी तेल लगाए के मुड़वा हमार सार दियो, बहुत पिरात है। ई बुढ़ंची के दिया खाओ, कुल के बाजी कहीं हमार पतोहिया, बड़की पतोहिया करत ही। अब आही कमाओ दाई छोटकी पतोहिया खिया रहे, हम तो ना सारब, जान के बड़की पतोह सारे। सार दियो छोटकी दुलहिन, का वह लंगिया ताकत हियो? अरे सासू माई, कह दन कि हमरे मूड़ सारे के नाई आवत है, हम जाइत हन घर मा, हमें काम है, जा अपने बड़की पतोहिया गोहराए लियो, सार दिए। अरे दादा, देखो कुल एक्कौ नाई सुनत ही, दुई के दोनों नाई सुनत ही। अब्बे रुपया पैसा चीज बरन सुने तो दोनों जनी दौरी चली आए। आज बूढ़ा मूड़ पिरात है, कोई किनारे नाई लागत ही, सब देख देख बगलियाए जात ही। अठइन से चली भइया, नहीं तो कहूँ बुढ़िया हमहिन कहे पीछे पड़ जाए, हमहिन कहे सारे के परी मूड़ उड़। भाग जाई, हम मूड़ तो ना सारा जाब बुढ़ंचौ के। जाइन के बड़की पतोह मूड़ सारे, हम काहे सारे जाई। देख लियो बहिनी, एक्कौ नाई सारिन ही। अतना मुड़वा पिरात है, अखिया अखिया निकरा आवत है, लाए जाई एक ठो दवाई खाए ले, कौनो पनिया ना दे है, कुल्ला के दवाइया खाए ले। जाई एक टिकिया दवाई खाए ले, कौनो मेर के आराम हो जाए मुड़वा। हेलो, हाँ बिटिया, का हाल चाल है? ठीक है अम्मा, आपन हाल चाल कहा, तहार तबियतवा ठीक रहत है अम्मा? अरे बिटिया, हमार तबियतवा कहाँ ठीक रहत है, आज 4-5 दिन से बहुत मूड़ पिरात है, का करी, इतना परेशान हन कि का बताई। अरे अम्मा, तो भौजी से आए कही रहा मुड़ा सार देगी तेल लगाए के, मुड़ा पिरात है तो भौजी से कही दो सार दिए, और का ठिकाए जाए, दवाई ले लियो। बहिनी, तोहरे भौजी से कहे ना, बड़की भौजी से कहे ना, छोटकी भौजी से कहे ना, कोई नाई सारिन ही, बहुत मुड़वा पिरात है। तोहरे लगा ई फोन किहन ना एकरे पाए। कहा अम्मा, का करे किहू रहा फोन, बताओ। अरे बिटिया, फोनवा किहन ना कि हमरे ला चीज बरन रखा है, सोने के झुमकी है, सोने के नथिया है, टीका रखा है, और हार रखा है, हाफ करधन रखा है, तो कुल चली आओ, तुहें दे दी, लई जाओ, नहीं मर जाबे तो दोनों पतोहिए बांट के लई लिया है, तुहें ना दिया है। तो चली आओ, अपने जीते जिंदगी तुहें दे दी, लई जाओ, धई लियो अपने घरे। अरे बहिनी दादा, अरे हिया दिया को बुढ़िया के तो चीज ही चीज धरा है दादा। अरे 2-4 लाख के चीज बुढ़िया धरे ही। अब तो कहा थी अपने बिटिया के दे दिया भाई। अब तो हमें सेवा करे के पड़ी, खूब बढ़िया सेवा करबे। बस बूढ़ा ही हमें दे दिया है सब जेवर। और झटकी ना जान पावे, यही मेर सेवा करब ना कि खूब बूढ़ा मनहदे हो जाए, सब जेवर हमें दे दिया है। हाँ, अब सेवा करे शुरू कर दिया बा। छोटकी देखो जान ना पावे कहूँ। देखी और का बतवात ना, चुप्पे सुन के भाग जाई। हाँ बहिनी, चली आयो, कुल जेवरिया दे दी, लिहा जाओ, धई लियो अपने घरे। तोहरे पूत पतोह होइहैं, तोहई काम लागी। अरे हमार पतोहिया जब हमार सेवा नाई करही तो हमार जेवरिया काहे के दे दे? ना देबै हम, मर जाबे तो कुल बाँट के धई लिया है। एक पाए तुहें बलाई तो चली आओ जल्दी से। ठीक है अम्मा, आइत हम, तू धरे रहे और का। अब भागे जो बहिनी हम, नहीं तो बुढ़िया कहूँ देख ली तो शक हो जाई बुढ़िया के। अब देखो भैया हमार कैसे कैसे सेवा हुई, देखा करे आप वीडियो स्किप ना किहो, देखा तो जरूर पूरा वीडियो देखो, तब्बे आप लोग का आनंद मिली। सासू अम्मा, मुड़वा पिरात है, लाओ हम मीज देई, खूब बढ़िया से नीक के मीज देई, मुड़वा आराम हो जाए तहार। अरे दुलहिन, आज शिव देवता महाराज पूरब से पच्छू कैसे हुए आए? आज कई दिन से मुड़ पिरात है, कही तो सार दियो तो कहती हमें छुट्टी नाई है, चली जात है दोनों जनी, तो आज कैसे सारे जात हो हमार मुड़वा? अरे अम्मा, हमसे गलती होई गवा, हम नाई जान पाएन। अरे सबसे बड़ा सेवा सास के सेवा करे चाही, काम तो आगे पीछे हो जाए, लेकिन सास के सेवा बहुत जरूरी है। ला अम्मा, तहार मुड़वा हम मीज दी नीक के। हाय अम्मा, तनी निहुराओ, खूब बढ़िया से सार दे तहार मुड़वा के, ताकि पिराए ना। अरे बहिनी, ई का होइगा? ई तो बड़की जेठानी कब्बो हाली पानी मांगे नाई देत रही बूढ़ा का, आज सेवा बूढ़ा करत ही। कुछ ना कुछ तो दाल मा काला। अब देखै कि बूढ़ा के सेवा ये काहे करत ही। अरे बहिनी, हमार पतोहिया एक्को पनिया मांगे नाई देत रही। देखा थी केतना घंटा से मूड़ हमार पतोहिया सारत ही। आजकल जुग जमाना सब लालच से बसा है, देख लियो। हाँ माई, का हाल चाल है? ठीक हियो? हाँ बिटिया, हम तो ठीक हन। अरे कहन नहा कि चली आओ, चार रोज टहल जाओ, त तू अउतई नाई हियो। अरे माई, अभी हम नाई आई पइबे। हमरे बूढ़ा का कोई बड़ी जेवर है, 3-4 लाख रुपए जेवर है। तो एक दिना अपने बिटिया से फोन करके कहत रही कि आओ तुहें दे देबे। तो यही पाए बूढ़ा के खूब सेवा करे हन, दोनों तीनों टाइम तेल लगाए लगाए गोड़ हाथ मूड़ पेट कुल सारित हन। और बढ़िया से सेवा करे हन, खवाई पियाई हन कि बूढ़ा खूब खुशी हो जाए, खूब जेवर कुल हमें दे दिए, छोटकी जान ना पावे। यही पाए कुल सेवा करे हन अम्मा, तो अभी हम आई ना पइबे। अच्छा ठीक है बिटिया, कौनो बात नाई है, तू सेवा करो अपने बूढ़ा के, धन जायदाद पाई जाओ, आवे जाए तो हमेशा है, आवे जाए के कौनो बात नाई है, ठीक है, रखित है। अच्छा, तो जेठानी यही से सेवा करत ही, वही तो कही थे कुछ ना कुछ दाल मा काला है, तो यहाँ देखो पूरा दलिया ही काला है। बतावा हाल, ये सेवा करत ही खाली चीज बरन के। अब हमहू न चूकब, हमहू चल के सेवा करबै बूढ़ा के, हमहू लियबै जेवर। ला अम्मा, हथवा ऐसी करो, ला हथवा तहार सार देई। ला अम्मा, गोड़वा ऐसी करो, ला हम गोड़वा सारी। तू कुछ छोटका ही आया ही सारे बूढ़ा के। अम्मा के तू ना सारो, हम सारित हन, अम्मा के सेवा हम करबै। काहे तू ही न अकेले सरबो, हमहू सरबै, हमरो बूढ़ा हुए, हमरो सास हुए। उ जवन जेवरिया लिए सोचे ही ना, हमहू लेबै, तू ही न अकेले न पैबो, हमहू सारब, हमहू सेवा करबै, हमहू के चाही। ई अबही तक हमार कोई नाई सेवा करत रही, अब दुई दुई जनी लाइन लगाए ही सेवा करे खातिर, झगड़ा करत ही, का बात है? अरे सासू अम्मा, जानी नाही, जवन तू जेवरिया धरे हियो, बड़की जिज्जी वही खातिर सेवा करत ही कि हम्मे मिले, तो हमहू सेवा करबे, हमहू के जेवर चाही, हमहू तहार पतोह होई। हम आज 2 महीना से सेवा करत हन, हम्मे चाही जेवर, तुहे ना चाही, तू कई दिन सेवा करी हो? अरे कैसे जेवर, कौनो जेवर नाई है, खाली तुहे सबका सबक सिखावे के लिए हम जेवर के बहाना के अपने बिटिया दिए के पाए, हमरे जेवर गहना कुछू नाई है। अरे दादा, अरे दादा, हम तो मर गए। बूढ़ा के 2 महीने सेवा करत हन, काजू बादाम लाए लाए खवाई थन, जो हमरे बैंक में पैसा रहा सब खवाए पियाए दिहन। अब तो हम मर गए, कुछ ना पाएन दादा। ई बुढ़िया चाल खेल गए हमरे साथे, हम ना जान पाएन रे बाप, अब का करी? देखियो बहिनी, पतोहन से एक कुल्ला पानी मांगत रहे, नाई दियत रही, और जेवर के झूठे बहाना मारे ना। देखो दोनों जनी सेवा में लगी ही, कौनो सेवा में कमी नाई। काजू बादाम दिन भर हमरे मुँह से हटत नाई है, चौबीसों घंटा लिहा दोनों जनी जुटी रहत ही। बतावा हाल, आजकल सिर्फ माया के लोभी दुनिया है। देखियो अब आजकल के बहुरिया ही। भैया बाबू बहिनी, हमार वीडियो तो कमेंट किहो, ज्यादा से ज्यादा लाइक किहो, ज्यादा से ज्यादा शेयर किहो। हमरे चैनल पे नए हुए तो सब्सक्राइब किहो। हमरे चैनल का नाम है उमंग कार्टून वीडियो। उमंग कार्टून वीडियो पे जल्दी से ही जाओ, ज्यादा से ज्यादा प्यार आशीर्वाद दुलार दियो हमें।